अरे राम हो, का बताई, अबे तक मालिक नाहीं आएन। हमार बुढ़िया बड़ी बीमारी है, अबे तक आएन ना, पैसा वैसा लेके रहा ना। अरे भगवान हो, पता न कहाँ रह गया है ना, अबे तक आएन नाहीं। चलतन पैसे वैसे देतन, कुछ दवाई कराई। एक त एका बुढ़वा सारे के हम नौकरी दे दी नहीं, और ऊपर से साला हमार बेइज्जती करावत है। सबेरे से साला दुई पहटा काटे है, दुई पहटा। आ जाई तो का बताई हम। अरे बुढ़वा सारे, तै हमार बेइज्जती करावत है। नहीं मालिक, हम बेइज्जती नहीं करावत है मालिक, नहीं मालिक, हम बेइज्जती नहीं करावत है। बुढ़ा साले गरीब, तोका साले नौकरी दे दी नहीं, तू साले मेरे कपारे पे मूतत है, तू इतना सुधरबा, तोका साले नौकरी निकाल देबा। नहीं मालिक, हमार बूढ़ी बहुत बीमार है मालिक, हमका काम से निकाल मालिक, अगर ओकर सुई दवाई न हो तो मर जाए मालिक, वो मर जाए मालिक। सुन बुढ़वा, तोर बुढ़िया चाहे मर जाए, चाहे निकुर जाए, तोका एक पैसा नहीं देब। और आज से तोका नौकरी से निकालता ही। आज जितना दिन तक काम करे, एक रुपये नहीं देब तोका। भाग यहाँ से। नहीं मालिक, मोरे ऊपर इतना जुर्म जिन करा मालिक, हमें नौकरी से निकाला मालिक, कम से कम हमारे बुढ़िया के ऊपर दया करा मालिक, ओकर सुई दवाई न हो मर जाए मालिक। हाथ पे हाथ सारे, निकाल दे खेते से, हाथ पे हाथ मेरे खेते में। नहीं मालिक, ऐसे जिन करा मालिक, कम से कम हमारे नाती के पैसो दे दे मालिक, हमार बूढ़ी बहुत बीमार है मालिक, मर जाए मालिक, 2 दिन में दिवाली आवत है मालिक, हमार खर्चा बर्चा कैसे चले मालिक? निकाल दे खेते से, खेते से खा दिन पड़े ताई। हे भगवान, सुबह से खटा था, एक रुपया ना मिला, ऊपर से नौकरी से निकाल उठे। भगवान, हमार खर्चा बर्चा कहाँ से चले, हमरे बुढ़िया के दवाई कहाँ से होए भगवान? एक दिन दो दिन होए, दीपावली आवे वाली बाटी। चली देखी कौन नरेगा चलता है, चली खटी ओटी का मतलब कुछ पाई हो जाए और कुछ काम हो जाए भगवान, तो ये दवाई हो जाए। मेरे मेहररुआ के पूरा नाटन बा भगवान, देखिए भगवान। चल दे भाई साहब, पहले 300 रुपये आज मिले, जाम मेला देखे, 3 किलो जलेबी। यार, 204 रुपये मिलता। हाँ? 204। सच काम करब। हाँ, लेकिन हम तो दो दिहाड़ी मारब भाई। तू दो दिहाड़ी मारब यार? हाँ। यार, अब तो तोहार 408 रुपये हो गया यार। और का? हम डेढ़ दिहाड़ी मारब, 300 रुपये दे। हम तो थोड़े मारब। भौजी खोजत है, भौजी के पैसा। काम के खेतवा में खोदत है बे लौंडे। आ डगरिया खोदत है। हाँ भौजी, हाँ भौजी, तू हमारे के में रखा। ए, हम तो ये भौजी वाले में रखा था ही। तू सारे मेहरा है ही है। क्यों रे? एका सारे के देखा, अदौड़ा सार पहले ही कहे, "हम भौजी के लगे रहब, हम भौजी के लगे रहब।" ई तो ससुरवा हमारे मेहर बसा कह देस, ई सार हमार बेइज्जती करा दे, आ सार अपना खुद मेहर बसा है। का रे सारे, तै हमके मेहरा कैसे कहे रे? भाई, ये सारे फरगोला चापा सारे ओल्ड ये बे तू। अब फरुआ देखा था ना? हाँ। गड़िया छाट लेब सारे, जवन निकली। निकली छाट लेबे? और का? जवन दाँत चुचकी आई ना, जो छाटा उन चपकाए ले, तोहरो निकल जाए। बैठ सारे। अबे का लगा दे रे, जा सारे खोद, जा। ना जाब रे। जा सारे खोद। ना जाब। अच्छा, एक काम कर, जा तू से जा आगे खाना। हे बाबू, तू हियाँ आवत, हम बदमाशी करन दोनों। जा। यार सारे, ई साउर ने मेहरारू सेहरारू वैसे नहीं मिलता, जौन भौजी बगली खड़ा होके लग गया था, वो न हो तोरी जाति सारे। ससुर, यही साउर है ना, नरे गोरे के काम कथा ना मिले, 2-4 रुपये चला सारे हेरा, डगरी में, बैठ सारे। इतना बढ़िया, इतना बढ़िया मौका मिले, भौजी चले बगली खड़ा हो। आओ बाबू, आओ बगली लगावा। का दुल्हनिया काहे बहुत भड़की है? अरे का बताए बाबू, हम भगवती गए, 2 मिनट काम करे, हमसे मजाक करत रहन। जानबू ना दुल्हन, उतने बचपने बहुत चबेल्ला है। जब पैदा भएन ना, नरसिये के आँख मारत रहे ना। ससुर नहीं के, इतना बढ़िया मौका मिल रहा भौजी के साथे ससुर बतियाई के हूँ, जाए पीछे में कहा बहन, इसमें इतने ससुर देखा था, देखा था कैसे मजा लेता है बुढ़वा, देखा था। ससुर नहीं के सब बात छोड़ा, ठीक से काम करना, प्रधान नहीं बिगड़ जाइए। का प्रधान बिगड़ जाए? प्रधान कोई कर? प्रधान बिगड़ जाए, खोजा। सार इनके देखा, कहत हन प्रधान के गड़िया, हम प्रधान है, हमार कौन इज्जत है ना? रह जा सारे, तोहका बताई थी। का बा बाबू? कुछ ना। अच्छा उठा, हम खाना तो ये भारत तू लइ जा बाबा। ला बाबू, ले जा। का बा बाबू? कुछ नहीं। का बा बाबू, कौनो परेशानी है का? परेशानी जिन कुछ पूछ। बतावा। परेशानी बहुत है बिटिया। बतावा। का बताई तोका हम? तुम्हार परेशानी सुन का करबू बिटिया? जिन सुने। ऐसे कौन परेशानी है बाबू, सुनावा। ए बिटिया, तोसे का बताई, हमार मेहरारू बहुत बीमार है, बहुत सीरियस है। ओकर दवाई करावे खातिर एको रुपये नाइन घरे। पैसा खातिर घरे मालिक हिये धान काटे, एको रुपये ना देहन, मार भगाए देहन। अब ऊ सोचे, चली नरेगा चलता है, का पता वही में कुछ पैसे वैसे मिल जाए, सुई दवाई करावे के होइ जाए। अरे। अच्छा बाबू, उठा चला। अरे बाबू, तोहे बहुत तेज बुखार है, तू काम वाम ना कर पावा, चला तोका घरे पहुँचाई, चला। का करी, ये मजबूरी है। चला तोका घरे पहुँचाई। अरे रुक जा, बतावा। सारे जवन तू सब बंजरे में झोपड़ी डाई डाई रहत है ना, चलता ही केस का एक दूसरे नाम का पट्टा कइ दे। सारे रहाई भी दू तरस जाबा। प्रधान ही, कौनो मजाक ना आई। ससुराल तोहार सबके जॉब कार्ड से जमा कइ लेत ही। अब भियान से आया जिन है, चला दिखाई जिन पड़े ऐसे। तू सब खाए भी तू मर जाबा। जॉब कार्ड जमा कइ लेबा, न परवा जमा कइ लेबा, 5 साल तक हम तोहार प्रधानिये खा ले जा। 5 साल बाद फिर वो खाबा, ओटवा दे, दोटवा दे जा। तबे तारा नून लेबे, तारा तेल ले, वही ओटवा तोरे धाई के। हाँ, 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 जा, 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 जौन खाए खाए खा ला, प्रधान है यार, कौनो प्रधानमंत्री ना है। 5 साल के बाद फिर अउबा, कहबा भैया, चाचा, मम्मी, ए, ओटवा दे जा। आया सारे की बताऊ आया। अच्छा, अच्छा, निकल ले, जा, निकल ले तुमन। हाँ, जा, ते तू गए न परोस, तार नलियो गए न परोस। प्रधान हो गए, नहीं परोस। तार प्रधानियो गए न परोस। अरे का भा, आराम नाई का? हाँ? अरे भाई, अरे का भा तोका? हाँ? अरे का भा रे? के वो ससुर से बोला? हाँ? अरे भाई, ले पानी पियो। पानी, पानी, पानी। ले पानी। पानी पियो। अरे, अरे भगवान, अरे भगवान, अब का करी भगवान? हमरे घर एको रुपये नहीं है। अब तू कोनो रास्ता दिखाओ भगवान। अब तू ना तुम सब कुछ भाई भगवान। प्यार के तोहरा असर हमरा पा परल बा भारी, प्यार में तोहरा करेजा हम बन गईनी कबाड़ी। अरे लैला हो रामदाना लैला, नल्ला लैला, नून लैला, जवन कुछ है बेचना, टूटा फूटा, हड्डी लोटा, प्लास्टिक, अरे कॉपी किताब बोतल शीशी जवन कुछ है बेच ला मलकिनी। अब लड़की बाबा का ले जब आइया, आइया, आवा। ए, तोसी बोतल ला का ले भैया, ये ला या, कर। नल्ली, नल्ली। एक ही पैकेट मिले। चला। प्यार के तोहरा असर हमरा पा परल बा भारी। हाँ, हाँ, कल तब कबाड़ी बने। तो कुछ ना होते भाई, तो कुछ ना होते बुढ़िया। तो खाते जब तक कबाड़ भी ना बेचब, पैसा लेके आओ, तब तोर दवाई खराब हो। तो कुछ ना होते मगर, तो कुछ ना होते हम। हाँ। इतना बहुत कबाड़ पाइ गए। अब चल देखी हमार बुढ़ियो कैसे ना है, तब चल एका बेची, तब दवाई लेके आई। अरे बुढ़िया, का हो तो? अरे राम। अरे भगवान हो, एका का हो गया भाई की? एकर देहिया जैसे हाथ जाता है। अरे भगवान हो, एका ले जाई पहले अस्पताल में भर्ती करी, तब आए, तब कबाड़ ले जाई, तब बेची, तब पैसा ले जाई, तब देई। अरे भगवान। तो कुछ ना हो जाए, तो बुढ़िया कुछ ना हो जाए, तो कुछ ना हो जाए। ये काम है तो, अरे बुढ़िया, ये काम रे, ये? मैं तो कोई सुना जाए दे भाई। अरे हमार बुढ़िया, अरे हमार बुढ़िया, ये हमका काहे छोड़ के चली गई है? अरे हमार बुढ़िया। हे भगवान, तू का कहता? हमरे के सहारा रही हमार बुढ़िया, वो तो छीन लिहा। एका खातिर हम काव काव नाहीं करे। धान काटे जाए के, कबाड़ी बने, नरेगा में काम करे, तब नाहीं बची। अरे भगवान।